लड़किया ना कुल कपड़ा छोर छोर दरे दरे फेंक देई, ले चली धोई देई एके त। हे माई। का बिटिया? हम जाते कोचिंग। तो का करी? हमका 500 रुपया दे दे, किताब लेक बा। किताब लेक बा? कितबिये बिना पैसा हम एक दाईं भाई देहे रहे ना। अरे माई, उ दूसरे में खर्चा होइगी, जानती है, सर जी कहे यहाँ जरूरी बा, 500 रुपया दे हमका। चल ठीक है, ले, लेके जो। हाँ, दे, जानते नहीं, यहाँ पढ़ाई लिखाई में पैसा लागत है। पैसा लागत है, वह तो कहा था, पैसा दे रहे, तू हरदम पैसा मांगत हो। खर्चा हो जाए तो का करी? ले, आ ले, 400 बा, जो लेके। 100 रुपया और? अब ना आइब, जो। दे दे माई, जरूरी बाटे, 500 का है कितबिया। तोर ना बहुत मन बढ़ा जात, का जानी कितना पैसा तोके लाग बा। ले। अरे हमार माई तो सब दुनिया में सबसे अच्छी माई है। जा, जाते हम आए? जा, जा। बाय। जा, खुश रहा। हाँ, कपड़ा धोई देई। हे अम्मा, हे। का दुलहिन? हे अम्मा। का? हुआ देखा, बिसारती वाला आल बा। तब का करी? ए अम्मा, हमके ना 20 रुपया दे दा। एक पैसा ना आइबे। अबे बिटिया 500 रुपया लेके गई है, ओकरे कोचिंग के फीस लाग रही। तब से तू आई गऊ, एक पैसा ना आइब, कहाँ से देई? बहिनी गई है कोचिंग? हाँ। कहो अम्मा, आज तो एतवार रहला, कवन कोचिंग खुली आज? गई हवे ना, एक्स्ट्रा एक्स्ट्रा क्लास पढ़े। अच्छा, पर तो तू बड़ा खोज करत हू कैसन? कुछू ना, ऐसन कौनो बात ना। देखे उनके संग वाली जौन सहेली हैं, कुल घर है त रहनी है, आया रहनी, एक जने पिंकी रहनी बोलावे तो। अच्छा चला, बहुत तू खोज में लगी रहत हो। पैसवा दे दे तू, अब बिसरते चल जाई। जाए के हट जा, चली जा, मनई के हमरे लगे से हटा। अरे। आवत हिन हरदम, बिट्टी के आज रविवार है, संडे है, निपोर है। आज कुली लड़किया लड़किन के ना एक्स्ट्रा क्लास लेके लिए बुलाए रहे, लेकिन अबहीं कौनो आएन ना, पता न काहे। हाँ, जौने के बारे में सोचत हई ना, उ तो पक्का आए। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और सब बढ़िया? हाँ, एकदम बढ़िया है। गुरुजी, जौन कलिया वर्क, आज केहू आए ना पढ़े का? नहीं, नहीं, आज केउ ना आए बा, का भा? फिर हम अकेले पढ़ब का? एकदम तू अकेले पढ़ा, तोहे अपने फ्यूचर के बारे में नहीं, फिर हम जाते ही घर। नहीं, नहीं, पागल हऊ का एकदम? तू अपने बारे में ख्याल करा, दूसर केउ पढ़ी तो ओकर भविष्य बनी, तू अपन पढ़बू तोहार भविष्य बनी, समझ में आवत कि ना? तो गुरुजी, आपका अच्छा ना लगे अकेले पढ़ावे में ना? नहीं, हमें एकदम मस्त लगी। अच्छा, फिर बस खाली तू साथ त दा। हाँ, जौन कलिया वर्कवा दे रहे ना, हम कही के लाई देख लें एक बार। अच्छा, अच्छा। अरे श्वेता। हाँ गुरुजी। वास्तव में ना तू एकदम होनहार छात्रा हो। ऐसे छात्रा के तो हम पसंद करी थे। पढ़े पे हम ध्यान देते ना, जौन आप बतावत हैं, हम घरे जाके एकदम बढ़िया से काम करी थे। अच्छा, अच्छा। चला, बहुत अच्छा लागत है, तू इतना मेहनत करत हो। लेकिन गुरुजी, एक ही सवालवा रहा, ओका कहना अपन, ओका आप बताइन ना, देखिन ना। हाई वाला। अच्छा, ई वाला? हाँ। अच्छा, ई वाला तो एकदम सिंपल बा। कैसे? ए प्लस बी के होल स्क्वायर तोरे ना आवत का? हाँ, हाँ। अरे, उसका सूत्र नहीं याद है? A square plus B square plus 2AB। हाँ गुरुजी, आइगा, समझ में आइगा। एकदम अच्छे तरीके से आइगा ना? हाँ, अब कइ लेबे, अब कितनो सवाल दे दे, हम कइ लेबे। एक बात हो श्वेता। हाँ गुरुजी। तू ना पढ़ाई के साथ साथ बहुत खूबसूरत भी है। अरे गुरुजी, ऐसन काहे कहत हा? हाँ, जैसे पढ़त हो ऐसे लगन से पढ़ा। हाँ, हम पढ़त ध्यान देते, घरे वाले पढ़ावत हैं, अब कुछ उम्मीद है कि उनके बिटिया कुछ करे, एकरे मारे हम बहुत ध्यान से पढ़ी थे। तोसे हम ना बहुत दिन से एक बात कहे चाहत हई। का गुरुजी? जाए छोड़ा, कोनो बात। काहे गुरुजी कहा, ऐसे कैसे छोड़ा? उलझन में ना डाला, बतावा। जाए दे, तोहे बुरा लग जाए। नाही गुरुजी, बुरा ना लगे, बतावा। पक्का? हाँ, पक्का। लेकिन जाए दे, डर लगत है। अरे गुरुजी, बोला ना, कहते बुरा ना लागे, इतना प्यारा गुरुजी है, ऐसे कैसे बुरा लाग जाए, बोले आप। बोल देई? हाँ, बोला। श्वेता, जब से तू हमरे कोचिंग में पढ़े आवत हो ना, हाँ। तब से खाली हम तोहे नोटिस करी था और लड़कियन पे कोनो केयर ना करी। ऐसन काहे गुरुजी? ओनहु सब तो फीस देथिन ना। मतलब कि तू बहुत तेज हऊ। हाँ, उ तो हम तेज हइये ही। हाँ। हमका लाग गुरुजी और कुछ कहे चाहत हैं। अच्छा, और एक बात और हो। हाँ गुरुजी। तोहार आँख बहुत अच्छा लागत है। सही में? हाँ। अरे गुरुजी, आज तक हमारे ऐसे केहू तारीफ ना करे रहा। तो गुरुजी तो मिला है ना तारीफ करे भी ता। हाँ। हाँ। एक बात और बा, लेकिन हम बोल ना सके। काहे गुरुजी, बोले? डर लगाता। काहे डर लागत बा? बोले, का बात ये है? श्वेता। हाँ गुरुजी। I like you. अरे बाप रे, जवन हम सोचत रहन उहे गुरुजी सोचत हैं। अब गुरुजी सिर्फ पसंद करत हन कि आगे कुछ बात है? नाही श्वेता, खाली तोहें पसंद ना करित, एकदम अपने दिल और दिमाग में बसाए ले है। तोहार का रिप्लाई बा? गुरुजी, बात अइसन है ना कि हमहू ढेर दिन से आपका लाइक करत रहने हैं, लेकिन बोले के हिम्मत ना होत रहा, काहे से हम स्टूडेंट है तो थोड़ा डर लागत रहा कि आपके का रिस्पॉन्स होए। नहीं, हमरे तरफ से फुल रिस्पॉन्स बा का I love you. और एक बात बोली? हाँ गुरुजी। यहाँ लड़कियाँ रहत रहे, यही बिदा हम तोहें प्रपोज ना कइ पावत रहे। यही बिदा हमहू ज्यादा आपके मतलब कुछ कहे ना है कि हम सोचेन केहू शिकायत उकायत कइ दे तो। हम सोचे रहे ना, जब भी मौका मिल जाई, जौनी दिन मौका मिल जाई, वही दिन हम प्रपोज तोहें करब। रोज गुलाब लेके आवत रहे, आज रियल वाला I love you. अरे गुरुजी, I love you too. शुक्रिया। रोजवा लेकिन मुरझाइ गया है। वेट करत करत। अच्छा, बहुत प्यारा है आपकी तरह। हाँ, अब तो मन ना लगत पढ़े में, पढ़ावे में। अब गुरुजी, हमरो पढ़े में मन ना लागे। अब हमरो पढ़े में मन ना लागे। चला, पढ़ाई तो होत रहे ना। फिर अब हमका डेली अकेले पढ़उबा? डेली पढ़ाई तो फिर दिक्कत होइ जाई ना। कल सोमवार हो, सोमवार से शनिवार एकदम खुला। तू एकदम मसक के तोड़ी ना आवत हो। नाही गुरुजी, वो हम थोड़ के जैसे कुछ सोचे लाग रहे हैं आगे के। अच्छा, तब फिर? तब फिर गुरुजी, आगे का विचार है? तब please share your number. Number वो तो है ना घरे वाला। अच्छा, उहै हो? हाँ, वही हमरे नंबर है, वो हमेशा फोन हमरे लगा रहत है। चला, ठीक है। हाँ गुरुजी, फिर आज की क्लास क्लोज, हम जाई? ठीक बा गुरुजी। ठीक। आपके आप पेनवा। ठीक। बाय। बाय। आज लड़कियाँ ना आए ना तो बहुत हमार फायदा होइगे। जवन हम चाहत रहे ना, हमार पूरा होइगे। लेकिन देखा, गाड़ी कहाँ तक आगे जात है, वो तो समय बताई। का बा अम्मा गोड़वा में? अरे बिटिया, गोड़वा बहुत पिरात। अच्छा, भाभी कहाँ बाटे? भाभी? हाँ। देखा, खत्म होई ही। बहुत ज्यादा पिरात है, दवाई वाई ना खाऊ? खाए है दवाई। चला ठीक है, तू आराम कर, हम भौजी से मिल लेत, खाना पीना खाई थे। जा। अंगना बटोरत रहली, निहुरी निहुरी मजा खूब मिलेला, हो गोरिया पीसेली मसलवा। हे भौजी। गजब। भौजी। का हो बहिनी? बड़की सिंगर होइ गया तू। अरे नाही, हम कहाँ सिंगर हैं? अपन मोबाइलिया दे तो, थोड़ी मेरे सहेली से बात करे के बा। का करबू तू मोबाइलिया? सहेली से बात करब, कुछ पूछे के बा। हमरे मोबाइल में बैलेंस नाई बा। दे, तू दे मोबाइल दे। अरे मोर माई, अरे बेटा। अगर मोबाइल ना देबू ना, माई से शिकायत के देब तोहर, बताइ देत ही। नाही, तू हमर मोबाइल दे दा, एमे हमर नेट खर्च कर देबू। हाँ, तो हमका उससे बात करे के बता, नेट ना चलावे के बा, ठीक बा? अरे, तो कौन सहेली तोहार बहुत जरूरी आइ गइल बा, उससे बात करके? छोड़ा, जाए दा। भाभी बहुत जरूरी बा, समझा करा। नहीं, नहीं भैया, हमार फोन दे दा, तोहार भैया गुस्साए लगी हैं। जाई माई से बताई, बताई माई से। ला, तनकी से बतिया के दे दूँ। हाँ, अपन काम करा खाली। काटे दौड़त हैं बिलाई नियर। का करे फोनवा, वो अंदर रही है, ना बतिया सकत रही। चली देखी तो। चली गुरुजी के फोन लगाई, देखी का करत हैं। हेलो। हेलो। हाँ गुरुजी, हम श्वेता। अरे, जैसे घरे पहुँची तुरंत याद। हाँ, वो बात ऐसे ना ना कि अब आपके बिना हमार दिल ना लागत है। तो का हमार लगत बा का? हम रह ना पावती, हम सोचेन लाओ भाभी से मोबाइल लेना, हम कहें तुरंत फोन करी। अच्छा, ई मोबाइलवा हरदम ले रहा कर। अरे भाभी ले रहा थी ना, तो जैसे पर्सनल फोन आ चलावा जात है, घरे वाले सब चलावत हैं, जैसे भाभी के पर्सनल आटे। अच्छा, अच्छा, तब हमरे बारे में का ख्याल बा? कहीं बुरा तो ना मानू, हमरे ई धक धक होत रहा, कहीं घरे जाके बताए न दे तू। नाही गुरुजी, हमहू आपसे बहुत प्यार करी थे ना, तो। अच्छा, अच्छा। हाँ, हमहू डर के मारे ना बोलत रहन कबो कि हम सोचेन आपके का बुरा ना लाग जाए, एके मारे थोड़ के डर लागत रहा, स्टूडेंट रहने। गुरुजी, एक ठे बात कही, आप ना बहुत हैंडसम हैं। अरे मोरी माई हो माई, ई छता पे का करत है? भर घरे खोज ना आए और मिली ना आए, और छते पे बतियावत बा। सही में कहती, जब टोपिया ओपिया लगावत हिन ना, बहुत ही सुंदर लागत हिन, तबही तो हम आपके ऊपर गिर पड़ेन एकदम। अरे मोरी माई, तो बेटहना से बतियावत बा, टोपी वाले से। हाँ गुरुजी, हम आपको बहुत दिलो जान से चाहित है। अरे हे बिट्टी, हाँ भौजी। अरे यहीं का करत हऊ तू? कोचिंग से आऊ हा त खाए पिए होतू, तू चली आऊ है हमार मोबाइल छीन के। अरे हाँ भौजी, वो मेरे सहेली के फोन आइ गया रहा ना, चलती खाई थी ला। सहेली का फोन रहा त नीचे नाहीं बतिया जात रहा? अरे बतला लेन चला। बतलाए लेत रहे छते पे बैठ के। सहेली रहा कि सहेला, टोपी वाला सहेला। कहो हे अम्मा हे। का दुलहिन? ई बतावा, तोहार बिटिया सेठिया गलिन का? अरे बतिया का हो, कैसन सेठिया? अरे बिना ट्यूशन के ही चली जात है नतवारो के पढ़ाई। अरे क्लास रहा होकर। क्लास रहा। चलो ठीक बा, जौन क्लास रहा। और फिर ओकर बाद हमार मोबाइल जबरदस्ती ले जाके और पता नहीं कौने बेटहना से बतियावत रहनी है कब से, टोपी वाले से। कैसन? का छपा रहा का अम्मा? अरे छपा ना रहा, बतियावत रहनी, बहुत हैंडसम तू दिखेला, तो पे हम मर मिटिला, हम अपने काने सुनी रहे जानू। देख फालतू जिन बोला कर, तै भौजाई है ना, भौजाई के नाव रहा कर। हमरे बिटिया का ऑब्जेक्शन फालतू लगावत है। अरे अम्मा, हम फालतू ना बोलत है, हम सही कहत है, ओन बतियावत रहीन, हम सुने है। चल ठीक है, बुलाओ हमरे बिटिया के। का हम बोलाइन? बुलाओ ना, बुलाओ, पूछी जौन बतिया तै कहत है, पूछी। हे बहिनी, बहिनी, अब तू बोलावा, हमसे नहीं। यहाँ आवा, ए बिट्टी श्वेता, यहाँ आवा ता। का माई? ये का कहत हैं? का कहत यहाँ? सुना, पूछा, बोला। का कहत है? जवन सीढ़िया पर करत रहू, वो बतावत है। का हम करत रहन? पता नहीं कौन बेटहना से ना बतियावत रहू। अरे मोरे माई, देख ले माई, तोर पतोह है, कैसे इल्जाम लगावत यहाँ। का सुनू है हो तू? काहे ना सुन? अरे टोपिया तोहार बहुत निक लागेले, तू बड़ा हैंडसम है, तो पे हम जान दे दे, इहे कुल बतियावत रहू। पहले जाके अपन कान साफ करावा, ठीक बा? मन खूट भर गयो, तू सही सुनात नाहीं ना। बतला नहीं बहिनी, अब भाई अगले महीना में हम साफ करवाए रहे। हाँ, सखी से बतला दे, टोपिया इनका सुना दिया। माई अपने पतोह को समझाए ले, बता दे, जो नैहरे में कह के आए बा ना, वो हम कहे चाहती है। अरे अम्मा, ई काहे ऐसे आलतू फालतू बोलत है? सही कहत है। जैसे नैहरे में आया कुल छर्रा उड़ाई ना, वैसे सोचत कि हमहू का कही, हमहू अपने नंदिया का। अच्छा, हाँ। कौन सहेली तोहार टोपी लगा के बड़ी हैंडसम दिखाई? लड़की टोपी ना लगौती का? कौन लड़की टोपी का टकला छिड़ा है इनका? हाँ, तो हमार सखिया है एक ठी। बहुत ज्यादा दिमाग तो लगावा ना, लगी से अपना वैसे सबका सोच। हे अम्मा, कह देती बिट्टी के समझाए ला, नहीं ना बहुत खराब कहत है चुपई रहू, हट के चली जाऊ। आज तू ऐसे कहत हऊ, बिहान रान पड़ोसी ऐसे कही, वह बियाह शादी ओकर करे में इतनी बड़ी आफत के है तू। का हम बियाह शादी करे में आफत करत है? कुछ ना आफत चाहत या ऐसे गंधवा दी जने शादी बियाह ना हो, हाँ। जिंदगी काम कराई। हाँ। हे अम्मा, देखा, ई बहुत बोलत है। बहुत और ये का गलतियों बोलत कर है? कौन एतवार के होला ट्यूशन? कहाँ ना होता है, जा, जो क्यों पूछिए, वहाँ होत पढ़ाई होत है, एतवारों को सब दिन होत पढ़ाई। और तोहर सखी कुल घरे रही नहीं, देखे घास करत रही ने, कोयर बालत रही ने कौनो, और तू गए रहू पढ़ाई। हाँ, तू सबके घरे घरे देखे गए रहू ना, के काव करत बा, ढेर बढ़ के ना बोलू, बता देते, माई समझाई ले। हट के जा बहिनी, जवन किहू तवन किहू, और से ऐसन जबान उबारबू, झोटा पकड़ घिराई के ठीक है मारब। बूढ़ा, हम तो जात है, जब कपड़ा पे पड़ी ना तब समझ में आई। का परे हो? जो भाग, भाग, भाग। जात है बूढ़ा, जात है। जैसे ही अपना कहीं क्या बना, ये ना वैसे सोचती है, हम हो कहीं। यही ना भौजाई हैं इन्हीं। हाँ, कितनी रगड़ी हैं, जवन ना तवन हमरे बिटिया के ठोक देई, जवने मन कहे उहे कह देई, पागल कतौ के। चलती माई, हम खाना खा जाते। हाँ, जो खा। पानी धई देई ना, ना कहीं उठा उठ। हे माई। का बिटिया? जात ही कोचिंग, आशीर्वाद दे। जा, अच्छा, जा। जात ही पढ़े आए? हाँ। ठीक बा। अरे बाप रे, कैसे पता चले कि कहाँ बोलाए हैं मिले खातिर? फोनवा में हम पूछबे ना किहन कि कहाँ आवे के बा। चली भाभी वाला मोबाइलिया ले ली। हाँ। अरे भाभी सोवत है, जल्दी से ले जाई मोबाइल। लेकिन अरे बाप रे, हथवा के तरह दबाई सोवत है तो। बतावा लीजिए, कोनो स्टाइल है सोए के, मोबाइल दबाई के। हाँ गुरुजी, हाँ, जहाँ त बहिनो मिला रहा ना पिछली बरिया, हाँ, वहीं आवत ही। कब से इंतजार करत हई, बतावा, कहिन हम 5 मिनट में आई जाब, 10 मिनट में आई जाब, अबहीं तक ना आइन। पता न कौने दिशा से अइहीं। Hi baby. हाय। देखा, हम आ गए समय से ना। तब, अरे, न्यू ड्रेस। हाँ तो? एम्मा तो गजब के लागत हौ। और बतावा। गजब के हइये ही तो लागब ना। और सब बढ़िया है। तब? तब देखा, हम बहाना बताए का है ना कि हम कोचिंग जाते हैं। हमरे बिदा बहाना न बतैबू? हाँ, वही तो कॉपी ओपी सब लेके आए हैं। तोहरे बिदा हमहू बहाना कइ के आए हैं। जात है दमावे और चला आए तोसे मिले। अच्छा, गेहूँ दावा जाता है? हाँ, I love you. I love you too. चला, का बतिया जाए, चला अंदर। हो घर में? हाँ। अच्छा। चलो। बहुत दिन बाद मिलत हो, जान ल कितना दिन? 6 महीना। हाँ। हाँ, चलो आओ। आवा। अब गुरुजी। हाँ। तब शादी ब्याह कब तक होए? जब तू कहा। अभी जल्दी कइ लेता तो नहीं, ठीक है। जल्दी ना, अभी तू पढ़ ला, अभी पढ़े वाला समय। अभी कितने में हो तो इंटर? हाँ। इंटर के बाद लिंटर भी तो है। तो फिर शादी ब्याह अगर शादी ब्याह होत रही। पक्का करबा ना हमसे? पक्का एकदम करब। हाँ, हमसे इतना मिला जुला था, शादी न करबा तो फिर हमार का होए? एकदम कही दें, कहे तो है शादी करब न करब न करब, 100%। पक्का ना? हाँ, पक्का। ठीक बा। हाँ, लेकिन बस जौन कही तू करत रहो। ठीक। ठीक, फिर निकला। ठीक। हाँ, देखा, ई सुनसान बा, ऐसन ये एक के घर हो, कहीं केहू रहत ना। हाँ। फिर चला, फिर कॉल करेंगे ना। शादी करिहे लेकिन हम इनसे ना। एकदम पक्का करब। ई बताओ, मोबाइलवा आज कहाँ से पाऊ है? ई भाभी मोबाइलवा चुरा के लाइन है। अब हम तोहे मोबाइल देब, ठीक हो? पक्का? पक्का। ठीक बा। सीधा आईफोन। आईफोन? हाँ। अरे, हमार ड्रीम आईफोन। ड्रीम? हाँ। चल, हम तोहार ड्रीम जरूर पूरा करब। ठीक। चला, निकला जाए, ठीक हो? बाय। भाभी के मोबाइल जल्दी धई देब, जहाँ से लेना नाम अपन मोबाइल हेरत होइहैं, सोई के उठी होइहैं। हे भगवान, हमार मोबाइलिया ना मिलत है, कब से हेरत है, मिलता ही ना है। अम्मा, हे अम्मा, हमार मोबाइलिया जानत हऊ? हमार मोबाइलिया ना मिलत है, एहू घरे में। का बा भाभी, कैसे इतना परेशान यहाँ? हे बहिनी, हमार मोबाइलिया ना मिलत है, तू जानत हऊ? अरे हम कोचिंग करन, हम कैसे जानब, कैसे तार मोबाइलिया हराई गे? अरे बहिनी, सुबेरवा से हेरत है, मिलता ही नाई बा। अच्छा, घरवा में परेशान ना हो। हे भाभी। का? जैसे हम तार मोबाइलिया कहूँ देखेन का? कहाँ देखू बहिनी, बताऊ तू ना। अरे कहूँ देखेन, याद ना आवता, लेकिन कहूँ देखेन हम। अरे बहिनी, बतावा। अरे हाँ, बरामदो वाले घरा में बहरवा खिड़की बा। अच्छा, बरामदवा में, हाँ? हाँ। चला बहिनी, बतावा कौने खिड़की बा, दुई खिड़की बा, समझ में आई, चला हमका फोन करे के बा। चला आवा। कौने खिड़की बहिनी? यह परी बा तार मोबाइलिया, मारतिया पूरा चिल्ला, एकदम परेशान भया, पसीना पसीना। अरे बहिनी, भला यही परी रही है, नहीं तो कौनो आयल हो तो उठा के लेके चला जाता। बरंदा में के देखत बा? हाँ, तू का ध्यान दे के मोबाइल उबाइल अपन लेके सोवा करा। पर हमके तो लागत हम बेडे पे लेके सोई रहे मोबाइलिया, कैसे यहीं चली आई? हम भैया देखे रहन, बताए देहन, चला। चला, कहो खाना पीना खाए में भूखा नहीं। चला खाए ला। चली भैया के अपने फोन लगा ले। हे माई, जैसे हमार तबीयत खराब लगे, जैसे उल्टी होए का हमरे? का भा, काहे के? कुछ पिरात का? ऐसे चक्कर आत बा, तबीयत खराब लागत है। आय? तबीयत खराब लागत है। पेट ओट पिराता, मूड़ ऊड़ पिराता? नाही, बस ऐसे उल्टी आइन, उल्टी आइन आवता है, चक्कर आवता है, मन पंछाता है। ठीक है बिटिया, रुका, दुलहिन बोलाए के तोहे भेजवावत है। हाँ माई, जल्दी, तबीयत खराब लागत है। हे दुलहिन, इहाँ आवा, इहाँ आवा। देखा बिटिया के तबीयत खराब बा, सीत होत लग गई करे। अरे अम्मा, सीत लग गई? ले जा, ले जा, बहुत जल्दी दवाई देवाई देता। चला दिवाई दी दवाई। भाभी, चला। हे बहिनी। हाँ भाभी। कहत है ना, डॉक्टर जैसे बतान है वैसे वैसे दवाई खाऊ समय समय से, आराम हो जाई तोहका। भाभी, हमार दवाई ववाई खाए के मन ना मन कहत है। काहे के? हमार जैसे खट्टा चीज खाए के मन कहत है, जैसे इमली उमली मिल जाए, कच्चा आम वाम। ये दवाई खा जाला त कुल नाई खा जाला, डॉक्टर कुल परहेज करे के कहे हैं। लेकिन हमार जैसे मना उहे चाहत बा कि हम उहे पाई जाई, केतना खाई ली। ऐसे ना तो कौनो चीज और देखे के बाद ना उल्टिया ही न उल्टिया ही ना आवत बा। अरे मोरी माई रे, ई कुल में तो दवाइयो फायदा ना करी, ई कुल के तो दवाइये ना मिला है। कहो बहिनी। हाँ भाभी। ई कुल के तो दिक्कत का बतइबे ना कइलू डॉक्टर साहब के, नहीं तो बताए होते। तू कहत रहो बस हमरे उल्टी आवत है, तो डॉक्टर साहब दवाई दे देना उल्टी हाँ, के। तो ना पूछना कि का खाए के मन कहत बा, का ना, हम तुसे बता दे, जैसे हमार खाना वाना देखे में ना उल्टी आवत बा, खट्टा चीज मिल जाए तो इसे मन कहत बा कि खट्टा चीज जैसे इमली उमली मिल जाए, नींबू उबू, अचार वचार, अरे मोरी खटाई माई रे। उटाई। ई कुल तो हमार जब छोटका होए के रहा तब ई कुल मन कहत रहा खाए के, इनकर कैसन। का कहत है भाभी? कुछु ना बहिनी, यह कहत कि ए तरह तो नाई करे के चाहत रहा, ऐसन तबीयत कोई के खराब ना होले। अब पता ना का होत बा, चला। ऐसन तबीयत खराब ना, बस हमहन जैसे शादीशुदा औरतन का होला। चला बहिनी, डॉक्टर जैसे बताए हो ना, वैसे खाया करू। हे अम्मा, का बिट्टी, आई ए बहिनी के दवाई दिवाई देले, ले ले दवाई और कदा टाइम टाइम से खावा कर। अच्छा, का बताएं डॉक्टर? का बताएन, हाँ बहन, जौन बताइन तौन डॉक्टर बताएन। दवाई दीन, कुछ बताइन ना। अच्छा, हाँ। चला तब दवाई ववाई खाए ला, आराम होइ जाए। जाई, हम दवाई खा के आराम करते हैं। हाँ, हाँ, चला। और जैसन उनका तबीयत खराब है ना, वैसन डॉक्टर दवाई नाहीं दे हैं। अरे मोरा माय रे। आय, अरे मोरा मम्मी रे, पिरात बा। का भय रे बिट्टी, का भय? अरे मम्मी, हमरे पेटवा में दर्द होत बा, कानी काहे का। काहे रे, काहे? समझ ना पावत है, काहे? पता न काहे का। दुल्हनिया के बोलाए? का करे? कैसन पिरात, बतइबे? का जानी मम्मी, पिरात बा, सबेरवा से हल्का हल्का पिरात है, अब इनके तेजात बा। हाँ? हाँ। ए दुल्हनिया, आवत। देखा बहिनी, का जानी कैसन इनकर पेट पिरात। अरे बहिनी, का पिरात बा? हाँ, पेट पिराता। ए माँ, इनके पेटवा फूलल फूलल लागत बा, लागत सूजन हो गइल का इनके पेटवा में? चुप मर तू बहिनी, तू तो और एक तो मोटान सझान रही है, तू और हहियाई नहीं आवत हऊ है, पता न करे का अरे अम्मा, डॉक्टरी ले चला, ढेर इनका हालत खराब होत है, जल्दी कर। हाँ? ए बहिनी, उठा चला। अरे बहिनी, समझा का पिरात बा। चुप मारा दुल्हन, जब से रच के रहे आन सझान, तब से तू के हहिया खाई गया। उठ बिट्टी, उठ। खाए गए से देहा लौका तो पेटवा फूलल तोके नाई। पेटवा उटवा ना, उ सझान बाटे, चुप मार के चला लेके। उठ रे। अरे माई रे। आय, उठ। अरे। पता नहीं हमरे बिटिया का होई गे राम। आय। आराम, आराम से, आराम, आराम से, धीरे, धीरे। हाँ, देखा, गैस निकल उकल। साहब, बदतमीज हो तुम। अरे यार, गुप्त रोग है तो छुपा क्यों रहे हो? उसे सब खोल के बताओ। अच्छा डॉक्टर साहब, तब उहे जौन बताए रहे हमें कुछ देरी पहले। हाँ, तब उसके लिए मैं कुछ दवाई लिख दे रहा हूँ, कैप्सूल लेते रहना, ठीक हो जाओगे। ठीक हो डॉक्टर साहब? हाँ, रुको, तुम्हारी स्थिति है, थोड़ा चेक कर लें, नॉर्मल है कि नहीं। अरे डॉक्टर साहब, बहुत गड़बड़ बा। हाँ, ऐसे कंडीशन में सब समस्या रहता है। तुम्हारा हार्ट रोट सब रेट सही है, तुम जाओ, कैप्सूल लेते रहना, ठीक हो जाओगे, जाओ। ठीक हो डॉक्टर साहब। अरे माई रे। आ बहिनी, इधर से आवा, इधर से आवा, इधर से। अरे माई हो। अरे डॉक्टर साहब, देखा, देखा, देखा। पर्चा उर्चा बनवा के फालतू घुसा है। अरे साहब, देखा, इमरजेंसी में देखा, जवन पैसा लागे हम कुल ए साहब, तनकी देखा, हम पर्चवा बनवाए लेती तब तक। कौन सी तकलीफ है भाई, बताओ। अरे डॉक्टर साहब, अब चेक करके देख ला कौन तकलीफ बा, ऐसे तक इनका पेट पिरात बा। अच्छा, अच्छा, मामला कुछ गंभीर लग रहा है। आधार कार्ड जमा करा दीजिए, उसके बाद। डॉक्टर साहब, ला तो पहले ही लिया दे रहे झेरॉक्स करा के। बहुत अच्छे, बहुत अच्छे। आप कौन है इनकी? अरे डॉक्टर साहब, उनकर हम भौजी है। और ये कौन है? वो उनकर माई है। अच्छा, अच्छा, अच्छा। चलिए, चलिए, अंदर चलिए। अंदर लिया चली? हाँ। चला बहिनी, आवा। चला बहिनी, चला। चला, चला, चला। अब चेक उक कर दिए, बड़ी दवाई दे दी, ठीक आई जाबू बहिनी। आइए, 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 आप लोग खड़े क्यों हैं? माई रे। चुप रह, तू रोवा तो ना, तू हमरे रोवाए बरन। इनको छोड़ दीजिए, आप लोग बाहर ही रहिए। ठीक है डॉक्टर साहब, देखा डॉक्टर साहब संभाल के। को हे अम्मा, का भयल बिट्टी के? अरे बहिनी, जब से बिट्टी हमार बेराम बाटे, हमरे बोल नाहीं आवत बा। अब तू ही लागत गैस बनाए बा, पूरा पेट एकदम फैल गल बा, ऐसे पिरात बा। कुछ हम बताई नहीं पाई। उल्टा सीधा खाल करन, तिले अचार, तो तिले खटाई, तो तिले काव, तो काव। कुल दुकानी के सामान खा दे, वो कुल नुकसान करत बा उनका। तो हूँ पैसा दे देबू फटाफट। माता जी आइए, आइए, बधाई हो। बधाई हो दादी, बधाई हो, आप नानी बन चुकी हैं। ला बूढ़ा, तोरे मन को होई गल ना, अब खिलावा नाती। अब का होए रे दुल्हनिया, अब का होए? अब का होए? नाक काट लिहू, ये कोचिंग करे जात रहू, कोचिंग करे जात रहू, हैं? अरे राम हो राम। अरे बाप रे बाप। नहीं सुनू, कहे कि पता नहीं कौन टोपी वाले से बतियावे ले, बाकी तू नहीं सुनू हमार। अरे मोरी माई, अरे हे दुल्हन, कौनो दिमाग लगौतू रनिया ही छोड़ छाड़ के भाग चलेत, कहाँ मुँहा देखाइब? हे अम्मा, एक के दिमाग लगावा। हाँ? ए लड़का के ही छोड़ा, चला, भाग चला। कोई भाग चला। कह दो कि हमन का नाई बा। भाग चला। के लिया चला। भाग चला, हम पढ़ावत रहे हैं। भाग चला, छोड़ा ही। ए, कुर्सी पे सुता, कुर्सी पे सुता जा। और ये सुते, वो सब देख ले, जगह झांकत है। सुन, भाग, भाग चल, भाग चल, भाग चल, भाग। अरे ताका मत, माया आवत, हाँ, माया आवत तोहरे। ओ my God, बच्चा ये क्यों छोड़ गए यार? बदतमीज है क्या? कहाँ गई ये लोग? किस वार्ड में होगी? कहीं पर है क्या? कहाँ गई? ओ, इधर भी नहीं है, DP 3 में भी नहीं है, इधर IV 4 में भी नहीं है। चले जनरल वार्ड में देख कर आएँ तो हैं क्या? अरे यार, जनरल वार्ड में भी नहीं है। ये लोग गई कहाँ? कंपाउंडर, आधार कार्ड वाले नंबर पर जल्दी फोन लगाओ। ओ my God, number तो यही है। हेलो। हाँ, बोला, के? अरे यार, श्वेता बोल रही हो तुम? नाही साहब, श्वेता हम ना बोलत ही, रॉन्ग नंबर बा। अरे क्यों झूठ बोल रही हो इडियट? आधार कार्ड जमा करते समय यही तो नंबर दी थी। आप डॉक्टर साहब बोलत है का? अरे यार, ये सब छोड़ो तुम, बच्चा यहाँ पर क्यों छोड़ गई? अरे ए डॉक्टर साहब, हमका बच्चा उच्चा ना चाही, बच्चा के कहीं बेच उच दा। अरे यार, तुम जैसा बात बोलती हो ऐसा होता है क्या? बच्चा ले जा रही हो कि पुलिस भेजूं? नाही साहब, रुका, रुका साहब। हे अम्मा, हे अम्मा। हाँ? हे डॉक्टरवा फोन करे रहा, कहत बा बचुआ ले जा न तो पुलिस भेज दे। घरे आ जी पुलिस तो बहुत मरम्मत करी हमन का। तब का होए दुलहिन? हे अम्मा, कह दे कि आवत है जमने। हाँ, हाँ, कह दे, कह दे आवत है। हे डॉक्टर साहब, देखा पुलिस उलिस मत भेजा, अबे हम आवत है। जल्दी करो तुम लोग, जल्दी करो। चल। ठीक बा डॉक्टर साहब। चल, चल दुलहिनिया, चल लेके चला अम्मा, चला, चला। कल दूसर जुगाड़ करब। हे अम्मा, का करी, अगर एके घरे ले जाल जाई ना, तो बड़ी बदनामी होई अम्मा। कहाँ मुँह देखाइब रे? बुढ़ना, तोहार कुल गलती है। तू अपने बिटिया के इतना छूट दे देलू ना कि पता नहीं केकर लड़की लइका लेके हमके बताओ का करी, बताओ कैसे लेके चली, कहाँ? यार फेंक दे तू, काहे ना? कहाँ? यार खंती फंदी में फेंक दा। सही में? चार दिन चिल्लाई, अपने आप मर जाई। चल, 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 लेके चल। चला, फेंक दा। हे माँ, हे गच्छिन धनिया में बही में सुताए नहीं का? हाँ, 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 कुकुर, कुकुर घिरा के लेके चल हाँ, हाँ, सही, सही, सही। ना? सो, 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 सो दे, सो, सो, भाग चल। हे माँ, देखा कोई देखत ना ना हो। नहीं, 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 केउ ना देखत, भाग चल। चला माँ। अब दौड़ियो। जाए दा, रोवे दा। ए दुलहिन। का अम्मा? तनी यहाँ आवा बिटिया। बार झारत है, आवत है झार के। अरे तनी आवा बहनी, हमार पकौड़ी खाए के मन कहत बहनी। हमार पकौड़ी खाए के मन कहत बिटिया। का बुढ़ना, का हरदम चिल्लात रहत हो? पकौड़ी खाए के मन कहत बिटिया। पकौड़ी खाए के मन कहत है। का? पेटवा डायरेक्टे हो जाए, गर्मी में कहाँ भगबू डब्बा लेके? अरे चली जाबे बिटिया, तै खिया जे तू, बहुत मन कहत बिटिया। हाँ, बुढ़ौती है बहनी। चलो ठीक बा, अच्छा, धनिया उनिया जाई लेके आई। हाँ, तब जा खोट लिया। धनिया खाबू पलकी के? नाही बहनी, धनिया पलकी कुल खोट लिहू। चलो, तोहई मिक्स कर बना के दे देब, खाई लहू बढ़िया से। हाँ। अब हमें अगर राती के केहू आवाज देबू ना, दरवाजा खोलब ना, आपन हुई भागू। कमवा लागत बोलइबे करब बिटिया। बोलइबे करबू। कमवा लागत बोलइबे तो रहे दे तुम खाए के। नाही बिटिया, मना कहत बहुत। जब मर जाबे तब का करबू, तब पछताबू। जात है, अच्छा लेके आई, बिल्कुल जिन कहा करा। अच्छा। वो तो मारे मजाक मारी ऐसे कह दे अम्मा। जात है लेके आई थे। जा, दन से बनाओ बिटिया। हमार पतोह सोने खावे, जवन कही हमार एक अखर हमार पतोह कह देत है। देखा अम्मा, हमरे हाथ गोड़ नाई बाटे, धनिया के पाती सब गर्मी में हमार नोच ले जात हैं, पता न कैसन हाथ गइन। इन्हें कहिए कि बोई दे चार धनिया, सोचत हैं पड़ोसे बोई बाटे, आपन नोच ले, हमार काम होई जाए, का करे बोई। बुढ़ऊ मार गोड़त गोड़त थक जात हैं, कितना मेहनत से जवन होवाए बाटेन। और रान परोसी एको पाती रहाई नाय देतीन। जब आवा तब देखा मुड़ी मुड़ी बड़ी बड़ी पाती कपटी रहत है हरदम। ये जवन रिंकू के माई है न, वो जरूर लेके जात होई। आज उनके घरे संझक जाब हम ओरहना देब। अरे, अरे, कैसे नहीं लड़किया सोवावा बाटे? आई देखी ते। अरे मोरे बहिनी, अरे, ये तो पैदा वाला लड़किया है, पैदा भा बाटे। बड़ा नाजुक बा। कपड़ा उपड़ा पहिनाए, का जानी केमन लियाए सुताए दिहे बा। एका ले चली घरे त। अरे मोरे माई, ले चली रान परोसी देखाई त। केकर गजब उज्जर कपड़ा में सोवाए बा। का जानी केमन होवाए फेंक दिहेस राड़ी। बतावा। मजा मार लिहस, लड़के होई के फेंक दिहस हो। अरे मोरी माई रे, अरे मोरी माई, केकर बच्चा है, चली देखाई ते। हे अम्मा, द ले जाई रची, हाँ। वो दूध दूध पियाई दे, पता न कब फेंकी बहाई, देखत हो, बन्ने बन्ने सुस्त बरो, आहू ना जानत। नाही, ले जा, ले जा। अरे बहिनी, हमार बहिनी। ले जा। कौने पपनी कोखी में तू जन्म ले लेबो? बहिनी, हमहू सोचत है। कैसा केस साला, ऐसा गंभीर गंभीर आ जाता है, कुछ पूछने का हद नहीं। अरे कोई है? कोई है बहन या माताओं बहनों? हाँ साहब, हाँ आवा। आ रहा हूँ, आ रहा हूँ। अरे साहब आवा, जब आवा साहब, बोला। अरे अम्मा, काउ बताई, हमार लड़के सयान होइ गए हन, हमरे कहे में होते न, हम इहउ ले लेइत। बहुत निक बा। डॉक्टर साहब। बक, उनसे जिन बतियो, डायरेक्ट बोलावा हम। कहा धीरे, आवा साहब, आवा, कहा। आवा साहब, आवा। हाँ, आ रहा हूँ, बोलो। तुम ही वीरू हो, तुम ही इन्फॉर्म की थी? हाँ साहब, देखा केकर बच्चा। अच्छा, यही मिला है? हाँ साहब, धनिया खेते में साहब, ऐसे पहिना ओढ़ा के फेंका रहा, हई तुरंत ही पैदा लड़किया, लेकिन साहब। अच्छा, ताजा है? हाँ। तुम्हें किसी पर शंका है? साहब, इन्हें सकलिए हमें कुछ कुछ हमरे पड़ोसी हाँ, हाँ, बोलो, बोलो, बोलो। नाही साहब, कुछ नहीं। अच्छा, ये नगौछी किसकी है? इतना कुल जानी साहब तो हम अरे, कुछ पहचान रही हो, इधर उधर कोई पहनता है, देखी हो? साहब, हमरे पड़ोसी। हाँ, हाँ, तुम्हारे पड़ोसी कौन? रमई? हाँ, तुम सही बोल रही हो। चलो, चलो, रमई के यहाँ पहले चलो। नहीं साहब, रमई नहीं। नहीं साहब, कुछ ना, कुछ ना। नहीं, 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 बताओ, बताओ, क्या बात है? नहीं साहब, नहीं साहब। तुम बताओ। नहीं साहब, बच्चा। तुम्हें इनाम भी पुलिस देगी। अरे साहब, मेरे जौन पड़ोसी हैं, हमें जियन देइहैं, हमार लीलाम टेंशन मत लो, तुम पूरा कानूनी सुरक्षा के साथ तुम सेफ हो। तुम बताओ, ये किसका बच्चा है? सकल से साहब कुछ कुछ चिन्हत है। हाँ, बताओ, बताओ। अम्मा। बोला। साहब पूछत हन, का करी? साहब, हमरे पड़ोसी निरहू के सकल मिलत है। बहुत अच्छा, चलो निरहू के यहाँ, चलो आओ। हे साहब, आप लेके जाएं। ठीक है, ठीक है। आप लेके जाएं, आप कुछ कहिए तो हम आ जाब। ठीक है, ठीक। हमें साहब बताया जिन, तोहर गोड़ धरत है साहब। का नाम है इनका? नाही, उ नहीं, उ सोचत हूँ खाली हो गइल, ऐसे चला है ना। अरे निरहू घर में है भाई कोई? निरहू घर में है? ए निरहू। का साहब? इसे पहचान रही हो बहन जी? नहीं साहब, हम ना पहचानत है। अरे थोड़ा दिमाग पर जोर दो। हे साहब, ये हमारे घर का ना बच्चा है। चला अम्मा घर में ही, पता नहीं। ए दादी, दादी, दादी। नहीं बेटा, हम नहीं पहचानत है। देखो माता जी, अभी प्रेम से बोल रहे हैं, उसके बाद सब कुछ अपने आप पता चल जाएगा। अरे बाप रे बाप, पकड़ा ये नगौछी तुम्हारे घर की बताई गई है। हे अब्बा। देखो बहन जी। दादा साहब, हमारे घर का लड़का बता। बहुत अच्छे, बहुत अच्छे। का कही? हे अम्मा। का बहनी? अरे अम्मा, देखत हऊ का जानी केमन लड़किया फेंके रहा अपने धनिया में। बप्पा रे बप्पा। अरे राम। हे अम्मा, देखत हऊ ऐसन के लड़किया का जानी केमन, बतावा। मुँह मारत का नाय, लजात डेरान, अउ लड़किया होई के तो लजात डेरान। नीक लड़किया बा, लेकिन बहनी हम चीन्हत ना है। हे अम्मा, तू पुरनिया हऊ, डोलत टहरत होबू, ई बतावा केकर कपड़ा है? रह जा, चीन्ह ले बहनी, चीन्ह तनके मुँह मिलावा, केकर मिलत बा। मिलावत है बहनी, मिलावत है, जैसे ये तो जैसे निरहू क हौ बहनी। उज्जर तो बड़ा कपड़ा होत है, कैसे जान गयो निरहू के? किनरवा बा बिटिया, किनारा से चिन्हत है। अच्छा अम्मा हो, चुप रहा, चुप रहा। राने परोसे के बात है, केहू से कहे ले ना आइबे। रुका, हम पुलिस लगे फोन लगावत। अच्छा, लगाओ बिटिया, लगाओ, लगाओ, लगाओ। बतावा, उहे उनके घरे में एक सियान बिटिया बा। हाँ, बोलावा, वही खोए बहनी। हेलो। हेलो। हाँ साहब। 100 नंबर। हाँ साहब, हम कहे ना एक बच्चा हम पाए बाटी। तो बच्चा रखो। देहातपुर में आप आइ जाएं, हम बच्चा रखे हैं, आप आवें देखें। देहारपुर? देहारपुर, हाँ। चलिए ठीक है, कहाँ मिला लड़का? धनिया खेते में। अच्छा, जिंदा है या मर गया है? नाही, जिंदा बा साहब। अच्छा, पोस्टमार्टम करना है? अरे साहब, जिंदा है, कौनो पैदा कइ फेंके बाटे, का आप बोलत हैं? हमारी टीम तुम्हें तत्काल संपर्क कर रही है और हमारे पुलिस तत्काल आपके पास पहुंच रही है। ठीक है साहब, तनिके जल्दी आवा, हम का करब, लड़के लेके पाए है, माया है, नाय मान लेके चले ही आए। ओके, ओके, उसे दूध पिलाते रहो। ठीक। ओके, रखता हूँ। हाँ, ठीक सर, आइए। हे अम्मा, पुलिस लगे फोन कइ दिहे है। बढ़िया केहू, बढ़िया केहू। अब पुलिस जमा नाय करे, बुढ़ाई में तोहरो हाथ गोड़ काम नाय करत बा, केसे? हाँ। और जानत हो बिटिया है। हाँ बहनी। बेटवा होत कमा खियावत। चला बिटिया, बेटवा होत हन बिटिया, ई नाय बात बाटे, लेकिन बड़ी सुंदर बा बिटिया के नाते हमें लागत कौनो फेंकिन है। हाँ बहनी, हाँ। चला ठीक है, वही तोनो लेहे रहू जानू। हाँ, पियाऊ आऊ दूध होत देखे बिटिया। का रखिए कितना निक बाटे। बहुत निक बिटिया, बहुत निक बिटिया। लक्ष्मी बिटिया होतिन, तबो का जाने कौन फेंक दिहे। कैसे फेंकेस, कौने करेजा बहिनी। ये नगौछी तुम्हारे घर की बताई जा रही बहन जी। ए साहब, अंगौछी हमरे घर के, लइका हमरे घर के नाई बा। देखो बहन जी, अगर दिमाग धीरे धीरे हमारा डिस्टर्ब कर रही हैं आप। अरे साहब, का साहब, साहब, हाथ जोड़त ही, हमरे घर के लड़का ना, लेके चला जा साहब। चुप रहो, बदतमीजी कर रही हो। जो बोल रहा हूँ सच सच बताओ, ये किसका बच्चा है? अरे साहब, हम ना जानी केकर लड़का बा। हमारा डिपार्टमेंट तुमको इनाम देगा, तुम चोरी से बता दो, तुम्हारा नाम नहीं खोला जाएगा। नाही साहब, हमके डिमांड वांड कुछ ना चाही, पैसा कौड़ी कुछ ना चाही। तू हमार लड़का ही नाहीं बा, लेके जा, हटा। ऐसी बात है तो मैं थाना पूरा तुम्हारे घर पे उतार दे रहा हूँ, एक एक लोग हथकड़ी लगकर जेल में जाएंगे, उसके बाद पता चलेगा। अरे साहब, रुक जा, रुक जा, अपनी नंदिया के बुलावत है। ए बहिनी, बहिनी, चली आवा तनकी। बाकी साहब, हमरे घर के लइका ना, लेके चला जा। ए, बदतमीजी मत, साइलेंट। ए बहिनी। बहन जी, इस बच्चे को चीन्ह रही हैं आप? ये किसका बच्चा है? ये मेरे घर का बच्चा नहीं है। इसकी देखो, थोड़ा शकल काली है, तुम्हारी भी काली है। ए साहब, जोर जबरदस्ती लइकी लइका देवे आलू हमारे घर। चुप रहो, बदतमीजी कर रही हो। सच सच बताओ तुम, ये किसका बच्चा है? साहब, मुझे नहीं पता है किसका बच्चा है। हमारी गवर्नमेंट तुम्हें इनाम देगी अगर इस बच्चे की खुलासा की तुम। नहीं, हमका इनाम उनाम ना चाहिए, हमार बच्चा ना हो। इसका मतलब कुछ ना कुछ तुमसे ये जुड़ा है मैटर। तुमने बोला कि ये तुम्हारा बच्चा नहीं है, इसका मतलब ये तुम्हारा ही बच्चा हो सकता है। सच सच बताओ, मैटर क्या है? लेडीज पुलिस बुलाऊं? जब मार के ऊपर से नीचे तक सारी चर्बी ढीला कर देगी, 1 मिनट में पता चल जाएगा किसका बच्चा है। बोलो, अब बोलो। हाँ साहब, ये हमार बच्चा है। हम एक जगह कोचिंग पढ़ते हैं ना, और जो कोचिंग पढ़ावत रहे सर जी, उनसे हमारा अफेयर रहा और ये बच्चा उन्हीं का है। ओ, मैटर रंगीन है। जल्दी करो, उसे कॉल करके बुलाओ, बुलाओ, बुलाओ। भौजी, मोबाइल दें। मोबाइल तो बहिनी हो रखे, लेके आवत है, बैठी रहा, बैठी रहा, हम लेके आवत है। कैसे तुम्हें झांसा देकर फंसाया था, बताओगी कुछ? हाँ, वो बोल रहे हैं कि हम तुझसे शादी करब। ला, फोन करे, शादी करत करत लइका होआ देला, शादी कइबे ना कइलस नदीगाड़ा। बैठ के, बैठ के फोन लगावा। फोन लगाओ, फोन लगाओ। ले साहब, बतियावा। हेलो। हेलो, कौन साले? बच्ची, कुछ इज्जत से नहीं बोल रहे हो तुम। कौन है रे, बार बार फोन करत रहत है? बेटा, पूरा थाना उतार देंगे तुम्हारे घर। के हौ, के हौ? इधर जो तुम अय्याशी करके यहाँ पर बच्चा पैदा कर दिए हो, जितना जल्दी हो सके यहाँ पर घर पर आओ। पुलिस डिपार्टमेंट से कॉल। हाँ, जितना जल्दी हो सके आओ, नहीं तो हमारा थाना वहाँ पर उतरेगी। ठीक हो साहब। जल्दी करो, 2 मिनट में पहुँचो। पहुँच रहा हूँ। कहाँ है सर आप? थाने में हैं? नहीं, मैं निरहू के घर पे हूँ, यहीं पर तुम भी आओ। नहीं साहब, 5 दिन बाद पहुँचूंगा सर, अभी मैं थोड़ा दूर हूँ। कोई बात नहीं, तुम्हारा परिवार उठा लिया जाएगा। साहब, 2 दिन का समय दे दो। नहीं मानोगे तो तुम्हारे घर की कुड़की करनी पड़ेगी। नहीं साहब, कुड़की मत करे साहब, तुरंत पहुँचत ही। बेटा, आए ना लाइन पे, यहाँ पर पूरा पब्लिक तुम्हारा इंतजार कर रही है। ठीक हो साहब, हम पहुँचे। जल्दी करो, आओ। ओके सर, ओके। साहब, लेकिन ई बच्चवा हमार कहाँ मिला आपका? तुम्हारी पड़ोसी मीरू जो है, वही थाने पर इन्फॉर्म की थी। बहुत नेक औरत है वो, इतना अच्छा काम की। बतावा सरवा, 10 तारीख के खेतरही के नेवता मिले रहा, हम कहे खाए पी लेबे के, लेकिन लागत ओसे पहिले कबहट आए कि जेलिए में रहे के परे का, सब यहाँ बुनिया छाने हम जेल में रहब। अच्छा, ये बताओ बहन, तुम्हें क्या झांसा देकर बोला था? अरे साहब, उ नदीगाड़ा कह रहा हम तुझसे बियाह करे, पैसा वैसा कमात रहा, मजे कोचिंग वोचिंग पढ़ावत रहा, एक मारा हम ए साहब, बियाह करावत करावत 1 लाख खेलावे बदे दे देलस, बियाह नाहीं करे। अच्छा, ये आ चुका है डाकू। इधर आ पहले तू। चल बैठ, बैठ, नीचे बैठ। बैठ, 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 बैठ। नदीगाड़ा के तोरे बियाह करम ना होते कहाँ लड़के बच्चा। बोल। ए, देखा, कहो, ए मास्टर, ई कहाँ से आ गए? अच्छा, ये बताओ, तुम्हारी पदवी क्या है? टीचर, आप पढ़ावत रहा हमका। तुम इतना बड़ा गलत काम किए हो, इतना बड़ा अत्याचार किए हो, एक टीचर के नाम पर एक क्या संदेश जाएगा लोगों में? तुमने एक टीचर होकर ऐसा दुष्कर्म किया है। अरे मास्टर साहब, देखा हमारे भी गन्ना। शादी से पहले ये सब करना तुम्हें शोभा देता है? ए साहब, गलती होइ गई साहब, उमर समय ही खराब होत साहब। अरे यार, तुम अपने इज्जत का ख्याल करते, तुम टीचर थे, जिसका लोग पूजा करते हैं, गोड़ धरते हैं, अपना गुरु मानते हैं। साहब, हमार मन डोला है ना, उ डोलाए दे साहब। हाँ, तो लेके जा लइका लेके। तब शादी कब कर रहे हैं बाबू? साहब, शादी नहीं करेंगे साहब, मेरे घर वाले नहीं मान रहे साहब, शादी वादी नहीं करेंगे, इस सब से दूर रहते हैं। तब एक बात बताएं? इनका छोड़ दे, पर अपन लइका लेके जा। एक बात बताएं? नहीं, लड़के वड़के हमें ना चाहिए। 15 साल की जेल करवाएंगे? हाँ साहब, करा देना। के साहब, 15 दिन के जेल हम काट लेब साहब, कराई दे। 15 दिन नहीं बेटे। हाँ। 15 साल। साहब, 15 महीने हमें कबूल बा। 15 महीने। 15 साल, 15 साल। मतलब आजीवन कारावास? आजीवन कारावास होने की पूर्ण संभावना है। नहीं साहब, नहीं साहब। शादी करोगे कि नहीं? साहब, न करब साहब, हमरे घरे वाले मारी। शादी, शादी, शादी न करबी? उहे समय ताऊ तो लोभान रही हमरे ऊपर। अच्छा, ये बताओ बहन जी, ऊपर से नीचे ये झर गया है, इसमें क्या क्वालिटी देखकर इससे लव कर ली? साहब, तब हैंडसम लागत रहेन। साहब, धीरे धीरे अब टेंशनवा में झरे, जब से 9 महीना में पेटवा में रहा। कैसे तोहरे पेटवा में रहा? नहीं, टेंशनवा में बरवा झरत रहा, बिहान का होए सोचियत रहबे करी। तब बाबू, तो हम तुम्हारे पूरा परिवार उठा ले रहे हैं, नहीं तो शादी कर। ए साहब, पैसा कितना लेबा साहब, ई निपटारा कइ दे। पैसा तुम नहीं दे पाओगे। 1 लाख दे देब साहब, 1 लाख रुपया हम एहरवा से घूस पानी लगाई दे देब साहब। पुलिस को घूस खिलाता है, घूस खिलाने के जुर्म में। साहब, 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 अरे साहब, अरे मोरी माई रे। तुम्हें मैं फांसी की सजा दिलवा सकता हूँ। ई साहब, फांसियो निरस्त करा साहब, 5 लाख ले ले। कोई बात नहीं, शादी मत करो, घर की कुड़की करवा दे रहे हैं, सब माता पिता जेल में, जेल की चक्की की रोटी तोड़ो। नहीं साहब, एकदम ना मंजूर साहब, हम तोसे शादी करब, शादी करब तोसे, कइले। ठीक बा, माई बुलावा। माई! चल, तोर हाथ हम अभी तो तैयार है। माई ना सुनी, माई लगता काम करत है। चला साहब, ई लगे मंदिर में करवाई दे, हमार मंजूर बाबा एकदम, चला। मंजूर बनाए बन। अरे एकदम बच्चा हम अपन लेब कुड़की से बच्चा, हाँ, वो चला। चलो, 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 तुम मंदिर में सीधा साहब, अब आओ। चलो, हमारा कुछ